बनाई दे। टटरिया बात छोड़ा मालिक, तोहरे बिटिया के संभारे, हमहीं संभारम ना। हमहीं लागत ई सरवा मूत त नाई दे बाटे ई में। ए मालिक, अरे यार मालिक, बहुत थकाई लग गवा बाटे, गिट्टिया गिरा गिरा ने हाथ गोड़ पिराई लगा बा यार, कुछ बतउबे न। कहत हई बाबा, पूरा गिट्टी काम उम होई के? हाँ यार। दे न पोरा त इतना काम कइ दे, इतना काम के सरवा गोड़ सोड़। देखा ना, गोड़ ओड़ पिराए लगा भगवान। कहत है मालिक? हाँ। इन गिट्टी उट्टी सब काम कइ देन मालिक। सिर्फ एक ही काम करे। का बतावा? अब तोहई सबन से भगवान यही कहत है मालिक, कुछ चखना सखना मंगावा, दारू सारू पियले होई, फिर बाकी जौन काम रहे काल करिन दे मालिक। भाटा भरे का दारू पीबा? अरे मालिक, इन्हें के बतावा यार, भाई तू बतावा। हम सबे इतना पिए है ना, तू इतना ना पिए होबा। हम सबे जितना हियाँ से पगार कमाई थे, पूरा लई जाए के दारू पी में उड़ाई थे। दारू पिए तो तू बचे? और का न? तबे तो तोहर काल पापा आए रहे। कहा थे, हमार बेटवा कितना काम करवाए ले तो पैसवा ही नहीं देते। ई कैसे? पापा का जाना ही बतावत है तू। पापा लगे खबर जिन कर। ना तोहन गिरा गिरा मारा। समझ ले। ए, हमारे सेठ के नहीं मानना। मालिक कृपा करे, दारू वारू मंगावा, नमकीन मंगावा। ए लौड़े, यार आओ बे। हाँ, हाँ, मंगावा। मंगा, एनहर के लेते आओ दारू वारू। कौन दारू मंगाई? अरे, इंग्लिश, इंग्लिश ले आओ, इंग्लिश। का है? इंग्लिश वाली जा दारू लेके आवा और दो ठी टोटल। जा। रुका रहा मालिक, अबे हमारा सुनबे। खाना साथ नमकीन उमकीन चाहत हमें। हाँ यार, जा एक पैकेट चुरमुरा लेते आ, जा। चुरमुरा नमकीन चार पैकेट ले आ, हमार पैसा लागे का, मालिक के लागे, जा लेके आवे। बाबा। मारे बहिन दुई पड़ाका। बढ़िया से लइका, चुप्पे से लइका, केउ जान ना पावे। सिगरेटो लेते आया ना, दुनो जने जा लइका आवा, जा जल्दी से ना। पापा हर ना, जा। ओता पता कर पावे। हाँ। हाँ, और ऐसे देख रहे हैं, हमार जिम्मेदारी नहीं बा। हाँ, जिम्मेदारी नहीं बा। जाए दे, जाए दे, जा। हमारे पापा लान से बचाने मारब हम। का तोरे पापा से हम बचबे तो तू मत बता मेरे पापा से। जा, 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 जा। सुन ले, एक बात हेरो सुन ले। चार पाँच ठे लेते आए ना, मालिक न जान पावे, चार पाँच ठे एक ही चुराए के हमहू दे दे है। ना, मालिक के पैसा गांड मारा चली ना, जा लेके आवे। का बोलत बा यार? सार बड़ा हरामा बाटे ई तो यार। ई तोका, ई के, काहे का लियाई ले अपने संगे? हमें से लिया के लेवा करे। हाँ। एनहीं के लेवा करे। अच्छा, हाँ। उ का कहे, सबसे बढ़िया मालिक एका बनाओ। हाँ। तोहरे मरे के बाद पूरा राजपाट तू हमें दे देने, हाँ। तोहार इतना गजब संभारब, इतना गजब संभारब, तू सोच ना सकते। अरे यार, हम इनका पार्टनर है ना, तो मरही तो फिर हमार राजगद्दी आए ना, हमें। मालिक, जब इन पगरमेंट हन, हाँ। त हियाँ काहे बरे आई हन? झुठुआ इन्हें सब पार्टनर बनाए देता है। ई बरे कहा थे मालिक, जब तू मर जाबा ना, पूरा राजपाट हम ऐसे बंधा दम चपुआ चापब हम सबे। हाँ। ए मालिक हो, एने पचे तोहका मिलाए के ना, तोहा पूरा लूट खाए दे नहीं, अब भाग जाए तू मरबत। तोहा टटरिया उटरिया के संभारे, हम ही संभारब न मालिक, यही से हम ही बनाए दे। टटरिया बात छोड़ा मालिक, तोहरे बिटिया के संभारे, हम ही संभारब न। हाँ यार। हाँ। हाँ, टटरिया एका बनाई दे नौकर संभाल। हाँ, ईसा नौकर बने और हम बियाह कइ लेबे, बड़ा ही बढ़िया से राजा हाँ। इधर मालिक। देखा, तू कुछ समझा है कि नहीं? हाँ, हम ई का समझा। कहे से? बिटिया के तोरे हम देखब। तो और देखब तो वैसे ही नहीं ना मालिक। हाँ, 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 हाँ। कतौ जाई होई ना। हाँ, कतौ जाई होई ना। मालिक, उ बीए के पढ़ाई करता, कतहु लई भाग न जाए। बस आवे। और हो? का? का बोलत रहा तू, बतावा? ता बिटियावा बीए के पढ़ाई करता, केहू लई भाग न जाए। अबे सार, ते पागल है, इतना बढ़िया लवंडा बा। हाँ, हमका बनाए ले पार्टनर है, हम ओका संगे संगे लिया चलब। नहीं, ते ना लिया जाबे। तोरे बिटिया रोज नाश्ता वास्ता सब करबे। हे ना, हे ते नाश्ता करबे। हाँ? ते सबसे ज्यादा नाश्ता करबे ना। समझे? बढ़िया नाश्ता करे के बा यार, जौन होटले में नहीं, होटले में लिया चलब एकदम चपुआ, ली दनादन, ली दन, कतौ पूड़ी, कतौ लपसी, कतौ गाजर, कतौ गाजर, कतौ बुनिया, कतौ केला। हाँ, बहुत सही शेर, बहुत सही। है, एक चीज और खियाओ। का? कोहड़ा के सब्जी। हाँ। और नेनुआ के सब्जी, और लौकी के सब्जी। अरे बाबा, तोहरे बिटिया के रातों रात खुश कर देबे। पगलान है। ए मालिक, मालिक, ये तय करा है, हम चंद्रकला खियाओ गोलका वाला। और जाने, चंद्रकला खियाओ गोलका वाला, एन तोहरे बिटिया को खियाउबे न करी। और लौंगलता, जलेबी, सारे ना है, गाजर के हलवा चंद्रकला से भी बढ़िया होता है। हाँ, देसी माल। अरे यार, मालिक हमार मनता ही नहीं है। घियो। मालिक, बनत है। मालिक, चुप साईं। मालिक, तू के नौकरी निकाल दे। नौकरी छूट। तैयार कर बैठ। नहीं, मालिक सुना, मालिक हमार बात तू सुना, एके नौकरी निकाल दे तू। आज जौन राजपाट करे के बा, हमरे नामे तू पूरा कइ दे। और नहीं मालिक, मालिक। तोहरे बिटिया के ऐसा सम्हारब, ऐसा सम्हारब, ऐसा सम्हारब कि सपने में ना सोच सकत मालिक। अरे, हमार दोस्तवा केटीएम पे बैठा लिया है। हाँ, है। केटीएम बैठो, जान कहाँ बैठो, आगे बैठो, बैठो, सब पीछे बैठा से हम आगे बैठा है वो। और बताई है ना, हे साइकिल ला बैठा लिया जाए। साइकिल ना, महाराज, ए, मालिक हो, हम बताई, जौन तो पैसवा इतना दिना नौकरी, सरकारी नौकरी करत रहे, फॉर्च्यूनर खरीदे है, फॉर्च्यूनर में ना जौन बगले बैठावत है, हम हैंडलिंग बैठाए के घुमाऊ। कुछ नहीं मालिक, बात बहुत होई है, हमार मूड खराब होता, हम काम में इतना करे रे। हैंडल भी ये आगे देखबा के सम्हारबा, हाँ, हैंडल मार दी रपटा के सारे के। हे, नुकुरिया सर हमारे ऊपर ही बैठ जा। बैठ जा सही से। दिमाग सर खराब। भाई, जोन रपटा मारम ना, काम खराब। मालिक, जोन कही सिर्फ इतना ही करे ना, तोहन गिराई गिराई मार, रपटा मार, काम खत्म हो जाए। मालिक, तोहरे किया से काम हम सब छोड़ दे भाई, हम समझ गए। नहीं, नहीं, मालिक, नहीं, नहीं, मालिक। नहीं। ए मालिक। चुप, चुप। वो काम छोड़ दे हमार। हमार दोस्ती काम कर रहे थे, छट। देख, मालिक। स्टाम्प पेपर पे हाँ। हम लिख देते पूरा जायदाद तोरे नाम, मैं मर जाब के लिखे। बस यही बात पे दारू मंगावा एकदम चटिया। हाँ यार, दारुआ लेके उधर ही जावा। रुका रहा मालिक, अब एक बात हमारा, अच्छा जायदाद इनकरे नाम लिख दे और हमका नौकर रख ले तब से बढ़िया, तब जायदाद ना देखब, नौकर तो रख ले। चड्ढिया पछारे मालिक। हाँ, मालिक का चड्ढी। बुढ़ापा में जब हगबो हगबो, तो के पछारे? हम ई सब न करब मालिक, हम जानत है, जौन चड्ढी तोहार ना पछार, नई लिया के दे देब अपने पैसा की। हाँ, चल ठीक है, के रख ले। हाँ, रख ले, ते नौकर। हम का कहत ही मालिक, दरुआ नहीं मंगाया तो अभी तक। हाँ यार, लेके उतर गया। दरुआ यार, कहाँ गवा लइया? अरे, रुका रहा मालिक हो, फोन करे के पड़े। द मोबाइलिया फोन कर दी। दे, उ लइका है, बुलाओ ओकरे इसे। पास फोन उन नाई बा। ओ, दरुआ बा। ओ, ओ। अरे, हाँ, आइए। बुलाओ, आओ रे। देखा भाई सर, आता। आराम, आराम, आवत बा। अबहीं के सार रेंगत, रेंगत आई। ए, तो छुटका बाबा कहाँ गए बे? ए, लागत पापा बतावे जो आपका का यार हो। हले, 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 हले। ए। दे, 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 दे। ई कहाँ, कहाँ सरवा भरे बे यार? ले, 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 जो बाबा, तै जो। हमें, हमें दे, हमें दे। भाग, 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 भाग। ए, रे, हो जो नान के लौडवा रहा, का करे गवा बा? दारू आई गया बाटे, और था मालिक चरस नहीं मंगाया? चरस नहीं बे, चखना। चखना, तै का पिए थे बे? हम टोटल पी लेबे रच्चे बस। हाँ? और तै का पिए थे बे? हम बियर पीत, हमार लिए बनाई करत, हम न कुछ न पियब, हमार मालिक मनबे नहीं करत। चार पेटी मंगाए रहे नमकीन, वो सार भूली गए। मारी का ही दू तीन रपटा सारे ना, के। ना, ना। ए भैया, ई काम जिन करे। बहुत मारे सारे नौकरी निकाल दे। ए मालिक, ए मालिक हो, कहा थे नमकीनिया मंगाए देता, चखनवा, सब जने पी लेता। ए लौड़े, कहाँ गए? हियाँ, हियाँ, हियाँ। का बार बार बुलावत है, मुंह खराब होत है। यार, खड़ा हो। खड़ा हो। अरे हाँ यार। चार ठी पेटी चखना लेके आओ। हाँ, जो लेके आओ जल्दी से। जा। हमार पूरा पैसा लेवा, काल हमार नहीं पला ली है। जा, पहले लेके आ, ससुर के नाती नहीं मारब भाई, दुई फट्टा का। जो लेके आ, जो। जा। सारे। अब तो बोल, अब ना, अब। हे मालिक। हे, रुका रहा मालिक। ई केहू बताए त ना दे, रो, रो गो बा। नहीं, ए मालिक, हम बतावत है, एकरे जोन संगवा छोटका लड़कवा आवत हन, उ कहाँ गए? बतावे नहीं के उ। हाँ यार। ने? अरे यार, चलो पहले समेट लो जाई का। नहीं, नहीं, पहले के दनादन चला पिया जाए। वही तो ना समेटे ही हुई कह दे, तब नमकीन लेके आ, नमकीन खात है। हाँ, हाँ, चला। पहले सुना। चला रहा दे। चला पहले पिया हुआ जाए। कहा थे मालिक, एमन कोनो मुते उते नाहीं हन, देखत गरम लागत है। अरे मालिक, बहुत जरत आटे। हमें लागत ई सरवा मुत त नाहीं दे बाटे ई में। ए मालिक हो, मालिक बताई, ई सार 1000 रुपया ले आस और ब्रांड नाहीं सार मुत के लिए बा। रुक रे। चेक कर मालिक। रुक, स्टीलवा देखी, स्टीलवा। बदबू मारत है यार। अरे सार। अरे सरवा। ई तो हमें सब तोड़वाहू नाहीं पड़ा। ए, हाँ, का बा? सिगरेट जलाओ रे। सार, पैसा ले ले। सिगरेट लगे का ले जाबे हम, मालिक है देखत ह। अरे सिगरेट है। लूट ले। ए, मालिक, गोले का कमली बना के कूली। ई का लिखा बा यार एमन? ए, अपने देख रे। साड़ी का, अरे, वो कैसे? साड़ी का ओथा बनाया। नहीं। डिजाइन। अरे, ई का लिखा बा रे? ये हमरो के मंदिर, दुल्हन को सजाने पे 1 रुपया। अरे राम। अउ का लिखा बा रे? मनई बियाह करना 4 लाख। और एक चीज लिखा बा, लड़की के भगा के ले जाना 1.5 लाख। 1.5 लाख मिले। देखा थे, ई तो हमके पति के बड़ा धमाका दे दे बा। सरवा उल्लू बनाए थे समझ समझ के ई तो। और देखा थे, या देखा थे, 50,000, जग जीतेगा तो 50,000, बुलेट जीतेगा, फॉर्च्यूनर पाएगा। देख ला, यही दोस्त हवाई। उ सार का निका धोक पोक सब गड़ा रहन सरवा, हुआँ सार अपने दोस्तों साथ ले चल दे। ई सार फटाफट, भाग सारे। भाग सारे, भाग, भाग, भाग। क्यों रे? आने सारे हुआँ का। अरे, अरे, पकड़ ले सारे। सार जा। तू सरऊ आन्हर होइके हुआँ जात है, न पोरत है, हाँ? तू का पानी भरबे? पानी भरबे। का पानी भरबे? आन्हर एक तो है, दिखात है, यही नहीं बा। चल देबे पानी भरे। पाइप बिछाई की गई हूँ। हाँ। फिर हमने हाँ। हाथ से टोई टोई देखो कहाँ तक पानी पहुँचा बा है। खेत भराए जाए बाबा, अब ये तोहार घबरा जिन, अनहरू, सही मस्त भराए। अरे भाई, ये कहाँ जात है यार? इधर आवो, काहे उदास एकदम? अरे यार, 80,000 के ना लोन ले लिया यार, परेशानी बढ़ गई। बे, न पोरत है, जब फोन ले लिया तो का हुआ? फोन नाहीं बहिरा, लोन 80,000 के। सुने थे, बहिर नाहीं है, समझे इतना। क्यों रे? हाँ। अरे ये कबक आम ही बोले इमली। इमली तब ये अब दिखाते तो बा, इमली बोलत बा। देखा, तू कहा कि लोन, ई कहता फोन। का हो, तू का करत है यहाँ बैठ के, करे संगे बहिरा के? बहिरा के लिया आई, हम सोचा हमरे ना दिखाता है, ई पानी सानी बताई दी, जहाँ भरान में कहाँ नहीं। ई बेर लिया आई। सही बा, बहुत बढ़िया, मर गई। हम तो ये चाहते ही नहीं, हम ये चाहते। मर गई। ई सार फटाफट, बस अरे। का मर गई? भाग सारे, भाग, भाग, भाग। दे, लपक मारे, सारे हुआ मर गया। बहुत बढ़िया। क्यों रे? पकड़ ले, सार जा। ओ नहीं। हाँ। खेतवा भरी, ओ तो का लिया आई है, खेतवा भरे। बहिर नाहीं है, सुने थे, समझे? अरे यार, सही लागत बहिर है ना, इनसे ना बोला बा। तब यार तू का, तब का खेतवा पनिया लगाए हुआ है? भरात है वो वाले पाइप सब बिछाए। हाँ यार। बहिरे सार करनी कहाँ लिया, जैसा पगला कहत ही, आम तो कहत ही मिली। एकर संगे चला हटी, बताई, तू से तू मिलवाबो, उलवाबो। केसे मन हमार भरत बाटे। दे सारे मालिक ते बात करत है। दे यार, मालिक ना। बहुत, हम ये सब छोड़ दिया अब। दे तेरी हम माल वाल छोड़ दिया, ये सब चक्कर छोड़ दिया, कबो ना ये सब ई सरवा बहिरा लिया, कब के पगलवावत है बे सार। दे बताई, हाँ। मन भरई बरे, चला अपने की दोस्ती मिलाई बे हम, बहुत मस्त बा। चल। चली? हाँ? त एका लिया चली नाई? चल बताऊँ। दोस्ते से हमारे मिलबे? मिलत त यही। हाँ, चला। चल उठ तब चले। बाबा रे। क्यों रे? धोखा देखा, अरे। धोखा। पकड़ यार, इधर सार कर निकाल चल। रुक रे। इधर चल, इधर। बोल दे, चले के चल दिया। बताबो नहीं रास्ता के यहाँ। चल उधर, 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 उधर बा। चल। अच्छा, ई बतावा, हाँ। तू आपन जब लोन लइ ले है, हाँ। कहाँ से लोनवा ले रहे? अरे यार, कि मनई रहा यार, काहे में लेवा जनता हुआ? हाँ। घर और यार झोपड़ी उपड़ी रहा, यही बरे लइ लिया। दे न पोरत, झोपड़ी का करबा लइके? झोपड़ी बहिरा। झोपड़ी? हाँ। अच्छा, ई बात बा। त का भ? यार, घर बनवावा, देखा देखी बिल्डिंग वा खड़ी गई है। अच्छा, चल ठीक बा, इसे बात तो सही ही कहत है। चला दोस्तों से मिल ले यार, वहाँ बहुत इंतजार करत बा, फोन लगाई करा है ना। चली। चला यार, चला। रास्ता में रोक ले। समोसा त हम खाबे करब। समोसा नाही यार। जाई जो नहीं जाई। लोन, अरे बहिरे कहाँ जाते रे? अरे सारे पानी भरा सार। ई सार पानी सार खेतवा में सार कूदा जाता, बेटी चोद सब बहुत हरामा बाटे सार। समझ ले तो भाई गिरा गिरा मारा तो समझ ले। मार। चल, चल। आओ, चल। सार दोस्ते मिलाई बाटे सार दिमाग खाए ले तू सबे। हे, हे अंधवा लिया ले, नहीं तो वहाँ सार कतनो। हाँ, ई सार जाए चाहे आमे चला जाए बामे। हाँ, आवा। आराम चला सरऊ। हाँ, आराम ही से। तो दोस्तवा कहाँ बे? हमार दोस्तवा आउ चल दिखावत है। पहले आउ बे। देख ला, यही दोस्त हवाई। अरे सार, अंधरा सार कहाँ चला के पकड़ सारे के? अरे सरवा, ई देखत तनी कहाँ घूमत टहरत बाटे। सरवा यार, ये तोर दोस्त है? हाँ, अरे बे, खेत कब भाई लखत हम तोका घरे घरे बुलावई, और यहाँ तेरे खेल लखत, हाँ? या देखत है, या देखा हमार दोस्त है, मिल ला उल्ला। हाय। सरवा, ई तो बोलता ही नहीं बे यार। एकरे हाथ है ये बनाई बे ना। हाँ? हाथ है ये नहीं बे। का बाबा, हथवा का हो गया? हथवा यार, जात रहा है जहाँ। हाँ। ट्रेनवा आवत रहा ना। हाँ। ऐसे पट से टूट गई। यही लागत तोके लोन देवाए रहन। हाँ, हाँ, यही देवा रहा। ये देवाए रहन? हाँ। कई लाख ले रहे? आ? लाख ना ले रहे यार, 80,000 ले रहे। 80,000 के लोन? अरे बाप रे। हे, ई अंधवा पकड़ ली, नहीं तो भाई ई सार अनरा सार पकड़वाए देबा। एहर जाए चाहे ओहर चला जाए। हाँ। नवा नवा दोस्त मिलाओ, हाथ उथ मिलाओ। हाथ उथ मिलाई ले। हाथ मिलाओ, हाथ। हाँ, सारे यहाँ पकड़, पकड़। अरे, पीरियल। ई सरवा कहाँ हथवा मिलाओ तो बे? सारे, ओकर हाथ यहाँ ना। अरे यार दोस्त, देखा, बुरा मत माना भाई साहब, गलती होई है, माफ कर दे। बढ़िया दोस्त बा, चाय उप कर पियावे। हे, यार, ई चाय खेत में पिया यार, तू समझा कर कुछ। यहाँ खड़ा का करत है कब से? खेत अपन लखा ताटे। हिया? हाँ, जना बड़ैला से ना ओढ़ ओढ़ दे। भंडारा कहाँ बा? भंडारा त खाबे कर। हम पिए जौते रे, भंडारा मिल गए। आज पूरी होए। ई साथ बहिरा, ऊपर में कान आई तो आऊ। भंडारा नहीं बे, खेत लखत रहा। बड़ैला सुअर वहाँ आ गया। ई बार ना। ए पागला, हाँ। खेत भरत रहा, भंडारा नाई हवै। अच्छा, खेत भरता? हाँ। एकदम बढ़िया दोस्त बा यार। तब का? कैसे सारे जेबवा बा एकर फटा बाटे? उ यार, उ बहुत गरीब बने, लोनवा करी कहाँ, करी कहाँ दिवाई दे। अच्छा, ई बात बा। हाँ। बहुत मस्त दोस्त बा भाई। हाँ। अरे, हौ कौन है बे? अरे सरऊ, अरे! दूसरे खेते में लियाई का, ये कहत हमार दोस्त हवै, ई सार फटाफट, भाग सारे। भाग सारे, भाग, भाग, भाग। आने सारे हुआ का, अरे, अरे, पकड़ ले सारे, सार जाए चाहिए कि जाता हूँ कभी। चल, चल, भाग, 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 भाग। अरे यार, भाग भैया, भाग, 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 अरे, पकड़, भाग। सार ने, सार, सार, बताई कहे चला, हमार दोस्त है, कहाँ निपुआ रहता है, यहाँ घुसी रह जाते हो। कुछ बा का यहाँ कहती? पानी भराता, टैन पोरत है। तोरे खेतवन में लगा रे, कहे चल अपने दोस्त ही मिलावे, और सार और देखे सार, पाठ पढ़ाई के भगा। अब का करबे? आ, ये पानी भराई, आना रहे, खुदा ये पानी भरत है। चल घरे। अरे, न पोरत है तू सबे, घरे दुआरे नहाए चल के। अरे यार, लोन लेके पछतात है यार, अब का करी यार, अब का करी यार। देखत है धोख कनी कौन उ मनई रहा कि धोख रहा, पता ही ना चलत रहा। अब हमार घर सब डूब गया यार। अरे यार, देखा तू सार धोख रहा, तोरा पता ही ना चलत रहा, का हवे, का है ना। उ सार देवाई दे, पता ही ना चला, अब का करी यार। ओहनो अब छुटकारा अपन पाई, भाग आवा। अब का करी, कैसे पैसा चुकाई यार, कैसे ले पैसा यार? अब तो हमार घर डूब गया है, सब गवा अब लागत आटे। अब उ लई ले से यार, लोनवा वाला यार, अब का होए? अरे यार, जात है दे, देखी यार। का बा हो, कहाँ जात है? इतना परेशान है। अरे यार, लोन वोन ले लिया, पछतात है यार। हो, कनी कोन खेतवा में मिला खड़ा रहा, धोख उख रहा यार, पता ही नहीं चला। अब का करिए, हमार घर और सब डूब गया, लोन ले रहे 80,000 के। तो और ले, धोख बहुत हरामी बा, ऐसे हमारा संग कर रहा, हमारे मालिक के 2000 रुपया दे के फंसाए ले गवा। तोरे मालिक के? हाँ। अब का करी यार? तो जा, भीख मांगा ऐसे जा। बाबा, दे दे, जा। जा कटोरिया लिया बा, 1 रुपया हम दे दी। अरे कटोरिया में, यहाँ तेरे खेते में कहाँ मिले कटोरिया? जा घरे से लिया बा, हम ही जाते कहूँ घूमा जाते, वहाँ मैच होता ने। जा घूमा जा। वहाँ मैच होता का? हाँ। अरे यार, जात है यार, अब का करी? जी, अब जात है। अरे यार, हमारे पास एक दिमाग आ गया, रुका, रुका। कौन जुगड़वा बा? बताए ने, तू बियाह करे है? नहीं, हाँ, हाँ, करे है, हाँ, हाँ। करे है? तू जा ने अपने ससुरारी और ने एक आध दो बीघा बेच दे, तब ओकरे बाद लोन भराई जाए। हाँ, ई जुगाड़ तो सही कहत है। हाँ। अरे यार, ई एक तो बात फंसा बाटे, हम वहाँ दरे में खेते ना मिला, तब कैसे बेच दे यार? तब अब का हो, जाए घरे? जा घरे, भीख मांगे। हाँ, अब जुगाड़ो तो नहीं बा। जा, जा, हूँ हिम्मतगंज चौराहा पे बैठ जा, मैं पैसा मिल जाए, जा। हम आ जाते घरे अपन। का, इधर सुनो, इधर। का हुआ? तोके लोन देवाई दिया, ऐसे नहीं करबे? अरे यार, का करी यार, देखा था। चल हाँ, एक आइडिया, चला तोरे बैंक में ना, अपने बैंक में चला, साइन करवा दी, उठा सब हो जाए काम। का हो जाए, बुजुर्ग, बैंक वाले हमके इतना उठा करते हैं कि टॉर्चर। टॉर्चर बैंक वाले कहीं कह रही हैं? हम तोके दिवाए लोन ने, हमरे ऊपर सारे मार रोज घरे आइ के झगड़ा लड़ाई कइ के चला जाते हैं सारे। अरे यार। तोके कई दिन से हेरत रहे, आज यार मिलू गए, पूरा मिला के सारे कहते हैं 1,40,000 रुपया होई है। 1,40,000? ब्याज बढ़ाई थी। चला देबै धीरे धीरे कई के। धीरे धीरे नहीं, काल जमा करना तो हमके बैंक वाले सारे कहन कि न जमा करबो, हमके केस कइ देही हमरे ऊपर। ले लोन लेन तू। केस करी ओन तू फंसबा, हमसे का जा लेन देन बा? तोसे लेन देन, पैसा दे यार, हम जमा करब ने, तोके हम ही दिवा रहे ने। अरे यार, अब ना, अब बीबी बच्चा छोड़ के चल देबे ससुरारी, 2-3 साल हुई रहबे। अरे 2-3 साल से मतलब ना, हमके लोन से पैसा के मतलब बा यार। रोज हमरे घरे लोन बैंक वाले आ धुच्चा थी, बहुत बड़ी बार मूड बहुत खराब होते उनके ऊपर। अरे यार। तो ये कई दिन से तेरे आज यार खेत देखे आए, तू मिल गया, यही बहाने ना तू मिलते ना रे, पर कहाँ गए रहे इतना दिन? हाँ, इतना दिन इधर है, एक ही दोस्त हमें फंसाई दे सरवा। अरे फंसाए, फंसाए, जोन पैसा दे ओकर आधा, अच्छा आधा पैसा दे, आधा पैसा दे। आधा? हाँ, 70,000 दे। अपने ससुरारी जाबै, 1 बीघा जमीन बाटे, ओमा केतना ले 10 बिस्सा बेच देबै, तो काल्हे जाबै, बेच के तोका दे देबै, जा लेके तू निकल पैसा, समझे? हाँ, पूरा बहुत अमीर है। तब यार बतौबे। तू अमीर है कहत है? हाँ। तो लोन निपोर चटी बिना लोन लिए रहे? हाँ यार, ले रे। अरे यार, चलो तोका दे दीजिए यार। अरे यार, कैसे देबे यार, 1 महीना हो गया, दे दे जाइए। लोन वाले हमरे ऊपर आइए, पूरा जोर देते हैं। चला, मिल जाए बहुत जल्दी। मिल न जाए यार, देना तो हम तोहार। अरे यार, काल परसों में दे देम, हमका कहा बा, हम ससुरारी जावे, 10 बिस्सा जमीन बेचम ने। परसों उरसों वाले ना, काल ठीक चाहे सुबह 8 बजे। 8 बजे चला दे देबे, आज रात के जाबे बस। चला ठीक बा, दे दिए ना तो हम काल आप तो घरे खुद आई। हाँ, चला आ जाए। चला ठीक बा, चला। भैया जो लास्ट में बोलत हनु बोल दे। केथा में बोलत ही? यूट्यूबवा पे। यूट्यूबवा पे। लाइट दे, लाइट, लाइट। लाइट ना, लाइक। लाइक दे, लाइक, लाइक। भैया तू बोल दे जो अंतिम में बोलत ही। टेंट दे, टेंट। टेंट नहीं बे, कमेंट दे, कमेंट। कमेंट दे, कमेंट। हाँ, कमेंट। भैया अंतिम में बोलत ही बोल दे। अंतिम में का बोलत ही? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहत ही क्राइम दे, क्राइम, क्राइम कह दे, क्राइम। क्राइम ना। हाँ। Subscribe. Subscribe, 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 subscribe. Video अच्छा लगे तो ढेर सारा प्यार दे।